हमका ललका बैगन चाहिए। सब्जी बेचने राहुल निकले, अरे सब्जी बेचने राहुल निकले, लेके आलू भाटा, सब्जी बेचने निकले। जौने मोहल्ला में राहुल पधारे, जौने मोहल्ला में राहुल पधारे, बिक जाए हमारा ई लमका भाटा। सब्जी बेचने राहुल निकले, सब्जी ये गाना गावत है बहुत। चली देखी कि के आटे गाना गावत है। चली देखी तो। ई सब्जी वाला है का? सब्जी बेचने राहुल निकलेन। सब्जी, आलू, पालक, मरचा, का चाही? अरे यार, बैगन चाहत रहा, बैगन ले आहा। गोलका लेबे का लमका? यार, गोलका चाहत रहा। गोलका त ना आया यार। तब काहे पूछ लिया यार? अरे, हमके पूछ ले। और लहसुन? लहसुन ना आई है भाई। तब यार, जौन जौन हमका चाहत रहा, तू लेहन ना आई है। भाई, जौन बा, आँखिए के सामने बा, दुइ ठे बड़ी बड़ी भगवान दे हैं, देख ला। यार, टमाटरवा कैसे है? बड़ा निक के है। निक के है तो हमहू देखत ही, मतलब पूछत था कैसे है, वो बताओ तो, बड़ा निक का है, सुंदर है, लाल है, पीला है, हरा है, कैसे चाही? अब यार, दमो बतौबे? दमो भाई, 40 रुपये किलो है। तू यार, बहुत महंगा देता है, 40। महंगा ना देता है, एक नंबर का टमाटर है। चाहे खाए के चेक कर ले, चाहे चटनी बना के चेक कर ले, लेकिन 1 किलो ये 5 रुपये लागे चेक करे बरे। ऐसे कर भाई, तू आपन रखे रह। का यार, बोहनी के पहाड़ आया छी यार, न नौ न तेरह उधार लाई जा, जौन चाहे एक ही पौआ लाई जा, चाहे एक ही ग्राम लाई जा, बोहनी करा के जा। तो ऐसे पूछे थे, तू बताओ था, ढीम धाम, गोर है, चिक्कन है, ई है, ऊ है, देश भर के बतावत है। पूछे थे 40 रुपये किलो देता है, ऐसे बढ़िया तो यहाँ के बुधईपुर चौराहा पे सस्ते में 25 में देते हैं। 25 रुपये में उनकर बासी माल है यार, ताजा ताजा माल लिया है, अबे तोड़ के लिया होता है, बगिया में से तोड़ लिया है बड़ा बड़ा। कौने बगिया में फरत है? का तो खेते में फरत कि पेड़े में? अरे, ई टमाटरवा के बाग, हम सब बाग बोली थी। अच्छा, तो का घरा कहाँ है, जौन तू बाग बोलत है? हमार घर परसरामपुर बा। तबे तो ऐसे है, वो है। ले खोला, सुबेरे सुबेरे बोहनी के पहाड़ दिमाग के दही जिन कर, समझे नहीं? बहुत आई है, चाहे पूछे के सब पूछ लेबा, लेबा कुछ न। यार, जब तू सही दमो बतउबा, तब लेब। तू आ फुरुए या लबलबी मेहरारू के ना, खाली कुल फैलवाए देबा, ऐसे पूरा फैलवाए देबा। ले कुछ ना, खाली एका उतारा, एका निकाला, एका दिखावा, यही दिखा, कुल खाली दिखवाऊ तो ये है। लेबे के नहीं? यार, लेबे जब बतउबा सही दमवा, तब लेबे। का लेबे? बतावा, का लेबे? आलू लेबे? क्यों रे? मरचा लेबे? प्याज लेबे? सोना छोड़ दे। यार, आराम से दा, आराम से दा, तू लेबो करे तो वैसे लेही का? आराम से। No, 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 no. अरे यार, ये का होता है कि तू वैसे दे देबे? तू तो कहता आराम से दे। कितना में गोभिया है? बड़ा सस्ता है, 20 रुपये फूल भाई। का, 20 रुपये फूल? का यार, 20 रुपये ज्यादा महंग देखात बा, बड़ा महंग होइ गया बा, 20 रुपये फूल है, बड़ा नीक के है। यार, ऐसी सस्ता था और वहाँ देत रहने यार। कहाँ देत रहे भाई? देखा, सस्ता ना है, कहाँ बा तोहरे खातिर तू बोहनी के पहाड़ आई है, 2-4 रुपये कम दे दे बस। भाई, 17 रुपये खरीद आई है, 50 पैसा कम दे है, 50 पैसा चलता ना है, 1 रुपये कम दे दे है, और का बताई? अरे यार, अब कुछ कम लगउबा कि इतना कहत है यार? अरे भाई, इतना महंगा है, टाली नया खरीदे है, देखत है, गाँव गाँव बेचत है, इतना महंगा गोभी लिया है, गोभी लिया है, एक हाथों में लेते ही मन हमरे गाना याद आएगी, हम वही गाना निकाल दे तुरंत ही। तो कौन गाना याद आ गया? तैं सुनावा तो। श्रीमती भिंड से बोले कद्दूलाला, गोभी क्यों गोरी, भाटा क्यों काला। ए, हम सोचे कि कौनो नवा गाना सुनाउबा, ई का सुनावता है? सब्जी बेचत है यार, सब्जी वाला गाना गाओ, ना का भाई, जो निकला तबीजिया वाला गाना गाओ। और का है ना, तो हम सोचे लुलिया उलिया वाला गाना सुनाउबा, तू ई का सुनावता है हट, यार? भागा, भागा, बस, भागिन जाए, लुलिया फुलिया ये ना मांगे। सब्जी वाला समझ ना तो लतिया समझा, ये लुलिया फुलिया ना, भागा यहाँ से, भागा। सब्जी बेचे को सही बेचा जाए, अपन बेचा लग निकला। ना, हम ही बेचब, तू जा पहले। ले खाइए ना, सुबेरे पार छिए, एक तो बोहनी उनावे, खड़ा ही भे छियर के आई गया, दिमाग के दही करे पूरा। तू पता यार ना कहाँ कहाँ से आई जाते हैं। तो का यार, ना गाना गा के बेचे चाहे तू यार, ये सब अगवा कबा गाना गा के बेचता है। अरे जेकरे दुआरे जब चार ठी माई बहन रही, केतना गरियही, केतना मरिही, हमका सब्जी बेचे दिही अपने घर दुआरे, तोहरे दुआरे आए के भाई वही गाना गाउब ना। तोहरे घरे वाला लतिया के धई देही। जा, जा, बेचा तू, जा। हाँ, तू जा पहिले, जा। हम बेचत हइये। ए, सब्जी, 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 धनिया, टमाटर, सब्जी। पता नहीं कहाँ कहाँ से बकलोल आई जाती है। आगे चली यार, का पता बोहनी के पहाड़ है, एक तो सुबेरे सुबेरे आई गए। ए, सब्जी वाला, सब्जी। बचई, तनिक सही से करे जा, ई सब दोगा ओगा देखत त अड़ाए जात हा। मिस्त्री, तनी हाथ बढ़ाए जा, दोपहर होइ गवा है, अबे इतना जोड़ पलस्तर कइ पाया। बस, एदा मार दे कि भटा भंग हो जा। अरे बपैया रे बपैया, कितना सीमेंटिया दोगवा अड़ावत है। सब निचवा जात बा भाई, उठ चला है। उठ के चला, अगुवाई कर, हमार कितना नुकसान होता, 400 रुपये बोरी सीमेंट है। 1000 रुपये कपड़ा खरीदत है, दर्जी काट के मारत है, एकदम नान नान का एक सिक दई देत है। ये तो सही बतावत है मिस्त्री, लेकिन घर बनवावत। तो वैसे इहउ है। अच्छा। बिना काटे पीटे अड़ाए काम नहीं चलत। अरे, इतना ही अच्छी करता है। राहुल निकले, अरे, सब्जी बेचने। बस सब्जी वाला आई है। सब्जी मिस्त्री बेचने। काम करत रहा, वही दोपहरिया के नाश्ता बिना जाई, सब्जी वाला आई है। जाई है, कुछ मटर वटर ले ली, तलखा उलखा बनाई देवा जाए, खाई ले ही। ए बचई, ए बचई, हेलो, सुन, सुन, सुन। का है काका? का का लेहे हा? आलू, टमाटर, गोभी, पालक, भिंडी, लहसुन, मरचा, का चाही काका? का का लेबा काका, का चाही तोहई? बचई, वही निपोरना बनावे के हवा मिस्त्री लगा है। ओका निपोरना नाहीं बोलते हैं। तब का? अरे, उनका सबके ताल के खियाब, ओका चटपटा बोलत हिन आपके भाषा। बुढ़ाई। अरे, बुढ़ाई नाई वाला भाषा ना चला काका, उ सब हम भूल गए। अच्छा, का का लागी? मटर, आलू, टमाटर, अदरक, लहसुन, मरचा, जितना ही डाल देबो, उतना ही कम रहत है। चलो, ठीक है, फिर मटरिया का रेट दे है? मटरिया 40 रुपये किलो है कक्का, ज्यादा महंग ना आई है, बड़ा महंग खरीद के आई है। 40 रुपया किलो मटर? अरे बाप रे बाप। कक्का, 40 रुपये में ऐसे बोलता है, जना तोका हम बोल दे 1000 रुपये किलो मटर। 40 रुपया किलो? अरे कक्का, कांपे काहे लागे? रेटवा तहार सुन के। अरे कक्का, कांपा जिन, ऐसे जिन कर, कांपा जिन। कुछ कम लगावा, मटरिया लई ले। कक्का, मटर बड़ी महंग है, बूढ़ा ना, तहार लिहाज करके 5 रुपये कम दे दे हैं। 5 रुपया का हुआ है? हम तो एक आना नाई कम करी, 1 रुपये कम नाई करी। बुढ़ान देख के है, कक्का है हुआ, लेकिन दमवा सुने के बाद ऐसे ऐसे करे लागत है। ये हमारे 5 रुपये कम दे दे, और का बताई? चला अच्छा, 15 रुपये किलो दे दे। कक्का, उ जमाना जाई दे, जब 5 रुपये किलो मटर मिलत रही, बड़ी महंग होइ गए। टाली देखा था नया खरीदे ही, गाँव गाँव जाए के बेचत ही, हुआँ जाबा चौराहा पे खरीदे, 50 रुपये किलो, वही उनके रखिए, जाबो करबा, खरीदबो करबा, 50 रुपये किलो दे दे, ले ले। हमका 40 रुपये किलो ना दे पाता दे देतन का, हमार लड़कन सब लखैरा निकल गएन। अरे लड़कन लखैरा निकल गए, सोचा था हमहू लखैरा निकल जाए, हम ये धन आपन रोजी रोटी ही चलावत ही। द, अच्छा द। कितना चाहिए? बोला काका, जल्दी बोला, जल्दी बोला। एक पौवा दे दे। बड़ा गड़बड़ा, एक पौवा ले चला है। अरे, कई जना है ना, एक के मिस्त्री यहाँ, तीन ठे लेबर है ना यहाँ। एक पौवा में का जना है? एक पौवा में तो ओकर मटरिया ना निकले, कुल फुलकवा, फुकलवा ही हो जाए। अरे, एक पौवा दे, जानत ह, इतना महंगाई है। एक पौवा बरे का तली, उतना तो हम रोज अंदाज लेत कितना निकले। ले, एक पौवा बरे आई है कक्का। जा, तू का याद रखबा, कौने लड़किया से पाला पारा रहे। हम ऐसे में तोका दे देता, जा या त आर या त पार होए। कहबा, हाँ, दू चार ठी ज्यादा ही जाए, कम ना जाए, तौल ले चाहे घर जाके। अच्छा, ठीक। नोटिया देबे? अरे, लियावत है, टमाटरवा दे दे। कितना चाही टमाटरवा? टमाटरवा का रेट है? ज्यादा महंग ना है, 20 रुपये किलो। अरे, कम लगाओ क्या? कक्का, ये जाना कौनो कपड़ा ले आया भैया, एक की, एका देखा, भैया, 2 रुपये कम दे दे। चला, अच्छा, दे दे भाऊ। कितना चाही? 100 ग्राम दे दे, का हो जाता? काका, ये का जरूरत है, कुछ ले आइए, 100 ग्राम कौन टमाटर आए? अरे दा, दुइ बताए तो एक मिस्त्री, तीन लेबर है नहीं यहाँ। अरे 100 ग्राम टमाटर केउ लेत है? तू सिया दिमाग के ताई कहीं डालत है। हला ला, फ्री में लइ जा तू। मरचवा दइ द्या। मरचवा कितना चाहिए? मरचवा कैसे देहा? तनी सस्ते। 15 रुपये पाव। और सस्ता लगावा। अब मरचवा तोका 15 रुपये पाव महंगा है। अरे लइ लेइत आधा आधा किलो। हाँ, तोका हम 2 रुपये कम दइ दे काका। अरे और कम लगावा, आधा किलो लइ ली, सीधा ये छीमी। आधा किलो लेता, 13 रुपये पउवा मिले। चला दइ दे। कितना चाहिए? दइ दे छीमी, छीमी इतने में चल जाए ना, मरचो कम तो न पाए। काका, का कुल ही में डाल देबे? और का? अरे मिस्त्री खियावा, गोर खियावा, उधर कहाँ कहीं? अरे रामऊ, मुँहना से निकले आग, कनवा से निकले धुआं, नकिया से पता नाहीं का का निकले। अरे नमक ज्यादा कइ देबै। अरे नमक तो पूरा पूरा बोरवा ही हम कुरई देबा तब ना। अरे आधा किलो मरचा तू, एक पउवा मटर तू आधा किलो मरचा मिलावइ जाता। अरे दे, अबे आलूइयो रहे ना। अरे रमऊ के माई, आधा किलो मरचा मिला हुआ है एमा। और का? कम तो ना पाए? अरे कम ना परे, आधा किलो मरचा में कहीं पूरा गाँव। जब बचाई दो चार ही मरचा डाला जाता है। जब दो चार ठे लागे तो फिर डाल दो इसे दो चार ठे। तू छिनारी कुल ये फ्री में लाया, हला ला, हला ला दो चार मरचा जा। पैसा दे के जा एक मटर के। दे दे। अलुइया लेबै न का बे? अरे रमऊ के माई, अलुइया 20 रुपये किलो है, नहीं कि आलू है, मा कम न कइ पाउब, हम बिक जाबे, कम करब काका। 20 रुपया? अरे रमऊ के माई, 20 ही रुपये किलो है। अबे हम मंडी से लेके आवता ही है। 20 रुपये किलो? तू छिनारी, मरचा बताए हुक महंग, टमाटर बताए हुक महंग, कम मटर बताए हुक महंग। कम लगाई ले। अलुइया में का कम लगाई दे भाई? बिना अलुइया कौनो सब्जिये ना आए बड़ा, तू छिनार अलुइया में कम लगावत है। अरे लगाई, लगाई। काका सही है, तू बुढ़ाए के सठियाई गया है। दिमाग खराब कर डालता हमार। बड़की बड़की छाँट के लेबै का? छाँट छूट के ना लेके आ। छोटकी कितना तो लेबै? कितना लेबै? अरे लाई लेते एक पउआ, का हो जाता? अरे रमऊ भाई, अलुइयो एक पउआ लेबे। और का? अरे, एक काम करा, तू खाली मिस्त्री खियावा, छोड़ा, छोड़ा, तू कुछ छोड़ा। हाँ, ला, ला, दुई आलू लइ जा, दुई आलू में तोहार मिस्त्री खा ले, तू खा ले, तोहार परिवार खा ले, तोहार बेरवा नालायक निकल गया, उधर खाइए नहीं। एक काम करा, पैसा दे, 20 रुपये दे, तो मार के चला जाए। दिमाग खराब जिन करा। पियजिया तड़कवा केथा से देबै? अरे पियजिया कितना लेबे? कैसे देहा? सस्ता ही बा, 25 रुपये किलो बा। अरे ओकर तड़का लागत, ओकर कम लागे चाही, मतलब किलो में। बिना तड़का न सब्जी बने, न दाल बने, न मुर्गा बने, न मछली बने, न अंडा बने, न मुर्गी बने। बिना तड़का के ना बने, ये बरस ओकर दाम 25 रुपये बा। अरे कम लगाइ दे दे बचई। कितना लेबे? कितना ले ले? आधा किलो ले ले भाई, और का? आधा किलो? कम तो ना पाए। का आधा किलो ही में डालबे तू? और का? अरे एक प्याज, दो प्याज डाल दे यार, आधा किलो कैसे डालबे? जब एक दो प्याज लागत, एक दो प्याज ऐसे डाल दा। तू छिनारी की ये फ्री में लूट आई है। बुढ़वा उढ़वा के बारे हमरा कितना है? बुढ़वा उढ़वा जितना है, वो दिन कुलाई चल रही। हे दे दे, हो दे दे, हे दे दे। कुछ ये फ्री में डाल द बचई, डाल द तनी के। अरे हम मंडिया में जाए तो मंडिया में ना कही, डाल द, डाल द। वो एक एक बोरा के हिसाब लेते, बोरवा किलो तौल लेती। अरे डाल द, हम जानत है मटिया के पैसो ले लेती, लेकिन डाल द। ला, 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 मटिया के पैसो, एक 2 रुपये दो यार, तू यार। अदरकवा? अदरकवा, हला, ला, एक काम करा, तू लाई जा, चो मार के, हमार दिमाग खराब हो गया। हम सब्जी भाई, सब्जी का बताई हम। पैसवा दे दे। पैसवा ना देवत, पैसवा ही बरत हम बेचत हई। तू छिनारी जब देखा, पैसवा दे दे, हे दे दे, वही दे, पूरा दिमाग के दही का ही डाले यार। ला पैसवा पकड़। जा, बोनिक तहार छिनारी। ए सब्जी वाला, सब्जी वाला, हस्ता खस्ता सब्जी वाला। पड़िया माई काहे रोवत बा? काहे रोवत यह? अरे की लखा गुस्साई यह का? अरे रोवत यह का? अच्छा कोयर खाबू? रुका कोयर तोहका दे दे। अच्छा काहे गुस्सान हमसे? अरे रुका खियावत ही तोहका कोयर, कोयर तोहका ना खियाओ तो केका खियाओ? तू तो हमार पड़िया है। अरे सब्जी वाला है ये, चल सब्जिये खरीद लेता हूँ। गली में, मोहल्ले में सब्जी वाला, ठेला वाला, सब्जी ला ले, सस्ता सस्ता सब्जी, करैला ला ले, कड़वा खिलावे क होए करैला लइ ले, तीखा खिलावे क होए मरचा लइ ले। सब्जी वाला सस्ता सस्ता हरा सब्जी, पीला सब्जी। का लेहे हो? सब्जी आय भाई, टमाटर आय, मटर आय, मरचा आय। हाँ, बैगन बा। का रेट देहे? लंबा लंबा बैगन है, 40 रुपये किलो है, 10 रुपये पौवा है। ले कोई बड़ा अच्छा बैगन है, ताजा ताजा तोड़ के ले आइए, देख लो। हमका ललका बैगन चाहिए। का यार राजू, ललका बैगन छिया कबो होबे ना करे। इतने दिन सब्जी बेचत हो, जब तक ललका बैगन सुने ना, तोका ललका बैगन चाही। हाँ, तरियुआ वाला दइ दे। ये बा, लेबे ना लेबे? गोभी बा, टमाटर बा। गोभी हमका ना चाहे, पियरका वाला होए, पियरका ही वाला दइ दे। एक काम करा, अखिया मुना, एका खाई जा। सब तोका लाल लाल पियरे पियर दिखाए, और ना दिखाए, कुल सब्जी हम फ्री में दइ दे। नहीं भाई, भाई पियरका वाला दइ दे, तू बढ़िया रहन। पियरका भाई ना आए, पियरका नींबू मिले, और वो अबे आधा पियर आधा हरियर बा। हमका नींबू नहीं चाहे यार, पियरका बैगन चाहे तो। क्या यार, यहाँ गाँव पूरा पूरा पगलेटा ही मिलत है। वैसे आई यार, जौन चाहत हूँ सब लीने नहीं आई है, पता नहीं का का कबाड़ ले चला आई। अरे पगलाई गया का छियारी के? तू यार कुछ ना लाल पीला बैगन कबो मिला था? मिला था, तोका का पता? तू जा पहले हियाँ कोसी सब्जी उब्जी ना जा अपने घरे वाले से लाई ले। यार लाल पीला हरा पीला बैगन ले आई है, बौराई जाती। ए सब्जी वाला, सब्जी वाला, सब्जी वाला, गाँव मोहल्ला में सब्जी।